का जानी हमार गइया वइया बांधी बा कि नाही, बहरवे बांध के आई रहन है। जो केहू छुए होइहैं तो छुए होइहैं, नहीं तो ऐसे बेचारी परी होइहैं। देर होइ गा हमका यहूँ। आही रे मोरी मैया रे मैया, इहे हमार गाय बेचारी नहीं घमाती है घामे मा। नाय कहिस बुढ़ियवे के लाव अंदरवाई देई। ई गुड़ियवो का जनी कहाँ मरती बाई। अम्मा। नाहीं, नाहीं, ना, ना चिल्लाओ, ना चिल्लाओ, आइ गएन हम, आइ गएन बा बच्चा, जानत हई घमानी हो, पानी दाना नाहीं पाए हो, तो हम जनते रहेन कि जब तक हम पहुँचब ना तब तक केहू पूछे न तुहैं। माँ बुधना बेचारो घमाइ गया है, बताओ ये घामे में मनई 10 मिनट रुक जाए तो एकदम स्वाहा होइ जाता है। हमार गाय यहीं परी बाटे, न बुढ़िया के देखान, हमार बिटियो वैसे बही जाती बा। ओका कौनो चीज जो कहि के जाओ ना तो सुने ना, सब अपने मन के भा है। एक जने चिरकुट दास है, का जानी कहाँ घुमंडा मारत है। अरे, अरे, हमार बुधना, भूख लागी है, प्यास लागी है? हाँ, हाँ, अब आइ गएन बहिनी, आइ गएन, आइ गएन। हाँ, चल थई, पहले तो पानी देखाए, पहले तो बांध दी छाए, फिर पानी देखाई दी, पी लियो, फिर जौन है थोड़ी आराम करो, तब तक हम कोयर पाती काट के लेके आई थई, ठीक है? और जब तक तहार सुबित्ता न कइ दियो, तब तक हम पानी न पियब, गोड़ हाथ न धोब हम, खेते से आए हैं। हम तो वहाँ पीव लेहे रहेन टिबली पे, तू बहिनी कहाँ पायू? काव करी बच्चा, तोहरे इंतजाम करे गए रहेन। भैया बहिनी, ये बुध का भई रहिनी ना, तो इनका बुधना नाव धई दे रहे हैं प्यार से, तब से इनका बुधने बुधना सब वही कहे लाग है। ये देखो, एक जने शनि महाराज हैं, ये इनके पुत्र हुए, लेकिन कितना बड़ा होइ गए ना, जैसे लागत है कि बाप देखात हिन। ये बहिनी, ये शनिचर के भवा रहे तो इनके शनि नाव धई दे रहे हैं। देखती है, इन पहले बुधना से बोले लागेन, तो ये गुस्सा के हरी मुँह कैले ही हैं। शनि, हरे कहो तो गुस्सा अंधावा। ससुरऊ, यारी ना करता है मुँह, देखा इनके, देखा। फिर ठीक है, हम जाइत हैं, तोका पानी दाना हम कुछ ना पूछब, हाँ। अम्मा। अब तो अम्मा वहीं से, अब जाइत हैं बांधे वांधे तोहरे सबका, जाई भूसा उसा ले आई, उमिसी। गुड़ियाबा, ए गुड़ियाबा। का है मम्मी? अरे मम्मी के अइया, कब ना आए, तहार अता पता नाही भाई, कहाँ गई रही हो? कहाँ गई बूढ़ा रे? आज ही ना आए बाटिन, गए हैं मोदी किया, कब्बे ना गई नहीं। हम घर में रहन पढ़त रहेन। अरे हमें कुल पता बा जितना तू पढ़त रही हो, पढ़त ना है, तहार हरदम वही लूडो चलत हुआ मोबाइली में, तहार हम कुल जानी थी। या तो वही रील देखबू, या तो वही लूडो, या तो वही कार्टून देखबू। हम मोबाइल नहीं चलावत रही, नहीं जानू कि नहीं, जो हमका झूठे मूठे कहत रहती हरदम में। हाँ, जिनको कबो ना कहती हरदम मोबाइल चलावे बदे ने, मैं इनका हरदम चिल्लात रही है। हाँ, वही एक ही मार बेटा बाबा, वही पीछे तो परी है वो। कहा का पीस के पी जाई हम। तो छुलाछन इस तो हमका हमरे आगे आई हो तो जबान लड़ावे। पकड़ के झोटिया ऊँगा, ये ना मरी जाबू, का बताई दी थे ना। हरदम उन्हीं के तारीफ दारी करत हइन। हमें जैसे ना पैदा करे हइन, उन्हीं के अकेले पैदा करे हइन। हम जैसे चार जनी हइन, अकेले हम तो हइन। हमका हरदम मारा करत हइन, चिल्लावा करत हइन। आज इस बताए दी भाई ये तो। लियो, तू ले लियो, बहुत दिन से तू पाए नाहीं है खाए भरे का, तो बढ़त चली जाती हो, एकदम माने बड़ होई गए है तू। चार घरे जाए जाए ना, घर घुसरिया दई दई के, जैसे तोर आजी है ना, मोदी घर उनके छूटत नाहीं, वही नार गारा रहत है। बताओ, दो दो ठो गाय, बछवा, बहिरे बांधा बाय, न केहू पानी, न दाना, न ओका छाए बांध गा। और तुमसे कह के गई रहे हैं कि बताओ, तनी सुद्धी गाय बाटे, पकड़ के पगहा जो ना अंदर ओका भितरवाई दियो, पानी वानी देखाई दियो। अब तो सुनी नाहीं है, हैं? खाना वाना बनाई है कि ना? तब तुका और देबा बच्चा ला तब भाई। तो लतनो मुकनो पौबू आज तो। बहुत अपने मन के होई गए है। आज इस बताई दे भाई ये तो मोटका दौलम का मारे ली। भैंसियो, तबे ताजी कावे कह रही थी नी, ए हाथी काला सुना करा। अरे तो जितने रहबू ना, वतने अब्बा तू का ठोकहरबे का जाने रही तू। भाई तू हमका जनती नाई, जितने हम नीक हई ना, वतने हम खराबो है ना। आ चली जाओ, खाब लेके आओ, नहीं तब तू का फिर दूर में सब। देखो भैया, देखो कितनी बढ़ी गई बा हमार बिटिया। और देखो किस हमार बुढ़िया एका चढ़ाए के धरत है कि उनके कहा ना सुना करो हथियों के। इहे शिक्षा देती हैं। इतना हम इनका ना खूंदी ना, तो ये और हमरे कहे सुने वाला रहा है। अरे भैया जानत है, अब्बे चली जाए पुरवा पाही में, अब्बे टीवी जेकर हियाँ चलत होए, जाए टीवी ऐसे दिनक दिना देखा करे घर घुसरिया। और ये सहेली हेली बनाए बाई ना कि अब्बे जब पूछे लागो तो बतउबो न करिहैं उनके सब कि हाँ यही हैं। जब देखे पाइ गए तो पकड़ के झटे नचाए के तब लइके आई थी। आई हमार बुढ़िया खुदे ही घर घुसरनी बाई। देखत तो है, इनका देखान ना कुछ। चली गई, नहीं से जब हमहू छोड़ देई, तो के करे वाला बाई, बहि बिलाई जाए। जौन एक ठी कुरिया बड़ई बाटे ना हमरे, उहो बरि जाए। केहू करे धरे वाला नाई ना, है ना? और दूध दही माठा सबका खाए के चाही। कहत रहे ना, जे चिरकुट दास होइहैं ना घरे। और देखा उड़ा है कहूँ नहूँ। माँ जब महतारिन वैसे बाय तो लड़का काहे न रहे? कहा नाई बाय कि जैसे जेकर माई बाप वैसे ओकर लड़िका, और जैसे जेकर घर द्वार वैसे ओकर खरिका। अब वैसे नतिनियो के बढ़ावत ही हैं। काव कही, कुछ कहे लायक नाई ना। यस हमार जीव जरि गवाए। बिहे हम भूसा उसा धरे पाई, अनाज अनाज हम धरे पाई तो हम नाख लियब हम। फिर चाहे हियाँ केहू करे और चाहे खाए और चाहे ना खाए, बहुत अत्त होई गए बाय अब। एकदम अघाई गए हैं हम। अब भैया हम बिटिया के तो हम एकदम जान लिया कि दुश्मनन के नाई राखी थी। कहा बाय कि बिटिया के ना माना खवावा अपने के नाही, लेकिन राखा दुश्मने के नाही। और ना कभो इनके कौन कितना बढ़िया नीक काम करें, इनके तारीफ कभो इनके मुँह पे ना करे के चाहिए, नहीं तो मूड़े चढ़ जाएंगे। लियो, खाई लियो। अरे हमार फुलौरिया से बच्चा, ना रो, ना रो। अच्छा, अच्छा, ज्यादा मार दिहन ना। अच्छा ठीक है, अच्छा रो ना, तुका ले चला बा संझा बाजारी है, तुका हम चाट फुलकी जौन कहबू तौन खवाउब, ठीक है? ना रो बच्चा, ना रो। काव करी, हमहू घमवा से आएन एकदम, हमें ना कुछ सूझा तो हम काव करी, तूसे कह के गए रहन बांध दियो गइया, नाई सुनी आखिर में। नहीं, नहीं, रहे दियो, झूठे के ना रो। हमके पता बा, हरदम हमइन के मारत हो तो। चाट फुलकी हम ना खाब, जाओ खवा दो नहीं झिनकू पिनकू का। ओ, इतना कामो करी थन, हमइन के मरबो करत है ना। अरे नहीं हमार बच्चा, ना रो, मैं ना रो। अच्छा, माफी मांगी थे, माफ कर दियो अब की। अब कुछ ना कहबे, हैं? चला तुका संझक ले चलब बाजार। चाउमीन खाए के चाउमीन खाई लियो, मोमोज खाई लियो, जौन खाए के बताए खवाई देतो है। पूरे मम्मी, पूरे। अच्छा मम्मी, हम आज ना मोमोज खाबे और चाउमीन और चाट, गोलगप्पा और बहुत चीज खाबे मम्मी। आ हमके खवाए दो आज मम्मी, कहे है वो तो, हाँ। हमार बिटिया खुश होई, आज जवन कहे तवन खवाई दियब, ठीक है? जा, अच्छा जा, पढ़ा लिखा, हम बर्तन वर्तन मांज लियब। खाई हुए खाना कि नहीं? ना खाई हो तो जा खाई लिया। खाए हैं मम्मी हम खाना, बना के तुरंते खाई लिया ने। हाँ ठीक करो, खाई लिहो। ठीक है, अब हमहू खाई ली बहिनी, और थोड़ी आराम कर ली, फिर आपन माजब धोब बाद में। देखो भैया का करी, बिटिया हुए आने घरे चली जइहैं। आज हईं तो दुइ रोटी कम से कम रूखे सूख बना के दे देती हैं, इतने सहारा बाय। मरबो करी थी, पछताबो करी थी, का करी, महतारी के जीव एकदम मुलायम हुअत है। हेलो, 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 मैं हूँ डोरेमोन। अगर आप लोगों को मेरा वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक और कमेंट करके जाओ, और हाँ, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब जरूर कर लेना। मैं ऐसे अच्छे अच्छे वीडियो लाता रहूँगा। तो दोस्तों, मैं चलता हूँ और आप लोग भी लाइक कमेंट करना मत भूलना। तो ठीक है, लो पुच्ची ले लो।